मम्मी जी नमस्ते। खुश रहो, खुश रहो बहिनी, दूधो नहाओ पूतो फलाओ। हमारी जीजी, फलिस ता तहार पतोहिया करिया, ठीक है। ए ललका बहिनी, देखो देह ना जारो हमार बैठ के, जानियो। अरे हमार नतिनिया हुआ, चाहे करियठी हुआ, चाहे गोरहर हुआ, चाहे चिक्कन हुआ, चाहे जोन मियर हुआ, हुआ तो आपन नतनी ना, ऐसा ओका भला बुरा ना कहाओ, हमें अच्छा नहीं लागत है। अरे मम्मी जी, जाने दीजिए, बोलने दीजिए, काले गोरे में क्या है मम्मी जी? जाने दीजिए, ललका चाची बोल रही है, बोलने दीजिए। वो क्या है ना ललका चाची, वो जो मेरे झिनकनू है ना, मेरी बेटी उन्हीं पे गई है, इसी वजह से काली है, नहीं तो काली नहीं होती, मेरी तरह गोरी होती, एकदम चिक्कन सुंदर होती। पर कोई बात नहीं है, काले को काला नहीं कहेंगे तो क्या कहेंगे? है तो साफ भी हो जाएगी, कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। देख बिगनी भतार काटी, मने हमरे बेटवा बुराई पे बुराई करे डारत ही हमरे समनवा। हमार बेटवा कौनी ओर से करिया है, कौनी ओर से करिया है, पहले बताओ हम्मे, हाँ? पैदा कैलियो बिटिया, लेकिन अकिल बुद्धि 1% नाई है तहरा पास। तहार हिम्मत कैसे हुआ था ई कुल बोले हमरे सामने? तहरा डर नाई लागत है? तहरा दीदा में एको दाना डर नाई है, हम्मे देखात है ऐसे। अरे बड़की जीजी, काव अपने पतोहिया का डांटे डारा थी बेचारी? अबही आई ही अपने नैहरे से और डांट पे डांट, डांट पे डांट तोका दिए जात ही। काहे भली भर मने इतना डांटत ही, हाँ? का करी दखिना बहिनी, ऐसन तो बोलिए बाटे, ई नाते डांटे के पड़त है, नहीं तो मूड़ी पे चढ़ जइहैं, नहीं जाना थी तू। ये हमारे जीजी, ई कुल केतना कुल सामान बहरवा धरा परा है, ई केकर हुआ और के ये लइके आए है दादा? हम तो देख के अखिया हमार चौन्हियाई, केतना कुल सामान बड़की जीजी। अरे दखिनहा आंटी जी, मैं ना बनते से आई हूँ। ये जो मेरी करेठी बेटी पैदा हुई है ना, इसी का बनता बना था, इसीलिए मैं आई हूँ। और ये कुल सामनवा दुलहिन, और ये सड़िया दुलहिन, वो मैं अपने नैहर से लाई हूँ। और ये चुड़ियावा दुलहिन, वो भी मैं अपने नैहर से लेके आई हूँ। ए दादा रे दादा, बक्सवा तो बड़ा सुंदर है, मजबूत है। और ये दुलहिन? अरे दखिनहा आंटी, वो भी तो नैहर से लेके आई हूँ। और ये कंबलवा दुलहिन? ये कंबल, ये भी तो मैं अपने नैहर से लेके आई हूँ। और ये करियठी दुलहिन, ये भी मैं अपने नैहर से लेके आई हूँ। हाँ? नहीं, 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 नहीं। ये भतार काटी बादरा नवा। ये काव कहत है रे? ये काव कहत है ते? ते अपने नैहर से करियठी लेके आए? अरे मोरी मैया, नैहर का। हाय रे दादा रे दादा, शर्म लागत है बोले में भी। ये हमारी जीजी, बड़ी अजीबो गरीब बहुरिया लइके आयु जीजी। ई तो कहती करियठी का नैहर से लाए हन। हाय रे दादा, सामनवा लाइस तो चलो ठीक बाटे, कंबलवा लाइस तो चलो उहो ठीक बाटे, ठंडी बाटे ओढ़ी ओढ़ी, लेकिन करियठी के लाइस तो ई नाई ठीक बा जीजी, ई बिल्कुल नाई ठीक बाटे। हाय रे दादा रे दादा, तहार तो मोछिया काट दिहिस। हे ललकी भतार काटी, हमरे मोछ कहाँ है रे तोरे देखाई पड़ा? हाँ? कहाँ लौकत हमरे मोछ? या बड़की जीजी, बुरा ना मानी, एक ठो बात कही, भले ना तोहरे लौकत हुआ, पर हे हमारे जीजी, हमें ना दूरिये से लौकत है। हरेरान है तहार मोछिया, हरेरान महीन महीन बाटे। कहो तो शीशा ले आई। अरे दुल्हनिया लाई होई, बनतवा बना बाटे, शीशा लाई होई। मांगी जीजी, मांगी। ई काव कहत रे ललकी भतार काटी? यहाँ हमार दुल्हनिया ले आइस नैहरे से, करियठी का उठाए लाइस, आ तू शीशा का पड़ा है। पहले रुक जा, एका फजियत करी था, तब तोसे मिली था, रुक जा। हाँ मम्मी जी, बोलिए, क्या बोल रही थी आप? हाय रे दादा, ई त तहार पतोहिया बड़ी चौड़ियात ही। इनका चौड़ियापन छोड़ाइ लियो बड़की जीजी। हाँ, कहित बाटे हम। हाँ, तब ते नैहर का माल और ससुरारी के बताओ तो अख बिगनो भतार काटू, हाँ? हाय रे मम्मी जी, आप क्या बोल देती हैं? आप तो कुछ भी बोल देती हैं अंट संट। मुझे तो अपने आप पर तरस आता है कि आप मेरी बुढ़िया बन गई, मेरी तो लाइफ ही खराब हो गई, लाइफ ही खराब हो गई। अब्बा जब भला बुरा उल्टा सीधा कहबो ना लाइफिनिया, तब उहा नखिया और उहा अखिया नोच लिया, दोनों कटी जाई। जा ऊंच नीच बोलबो हम्मे उल्टा सीधा तो। ओहो, मैं तो तंग आ चुकी हूँ आप लोगों से और आप लोगों की बहस से। मुझे तो आप लोगों से कोई बहस नहीं करना है। मैं तो जा रही हूँ झिनकनुआ के पास। मैं सारी शिकायत करूंगी आपका कि आप कैसे कैसे क्या क्या कहती हैं मुझे। हाँ, हाँ, जा कहि दे। हमार बेटवा हुआ हमार सुनी, तुअर नाय सुनी रे अख बिगनी। अब तुअर हाथ गोड़ ना तुरियाए ना, त हमरहू नाम बड़की जीजी नाय। गौवा में ऐसा नाय फेमस होइ गए हन हम, समझे? भाग ऐसे अंदर, भाग। हाँ, तब का बड़की जीजी, बहुत नीक करियो, फजियात करियो, नैहर का माल लावत ही, हैं? ओहो, मैं तो जा रही हूँ, मैं तो पागल हो जाऊंगी, पागल। ये लोग मुझको पागल कर देंगे मिलकर तीनों लोग। मैं जा रही हूँ, मेरी बस की बात नहीं है आप लोग का बहस सुनना। हमहू जाई दादी घरा में। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। और दोस्तों, मेरा सपोर्ट कीजिए, आप लोग की सपोर्ट मेरी सफलता है दोस्तों। प्लीज देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। Bye bye, take care.